ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, तेरी मम्मी ने तुम्हें समोसा और जलेबी पे बुलाया है। सही में? हाँ। चल, चल, चल। का मंगल भैया? हाँ? रावण के अंदर ऐसे कौन गुण है कि वो कोई को अंदर नहीं है? एक गुण है। हाँ। का है कि एक बार में वो 10-10 लड़की किस कर सकता है। का मंगल भैया? हाँ? आज तू प्रधान बन गया, का का करया? अरे हम एक स्कॉर्पियो ले ले है, एक बोलेरो ले ले है। अब आवत है कुल रास्ता उस्ता सड़क उड़क देखत है, कुल फूट फाट गया है। हाँ, तो एके मतलब तू सड़क बनवा देबे अबकी यहाँ? सड़क न बनवाओ, अबकी हेलीकॉप्टर लेबै। जब देखा तब तू अढ़इया चाँव के पसरे रहता, कुछ काम धाम नहीं करे का तुमका। कह दिन हिसाब से बोलू ना भाई, तो हम खटिया खड़ी कर देबे का, जान लेहू। खड़ी करके दिखावा तू। ले। हाँ, हाँ, सोवत हाँ। कह दे उनका तनी निकले, हमें बहुत ठंडी लागत है। कहा था बुआ? हाँ भैया। मान ले हम इतना परेशान है, इतना वीडियो वीडियो बनवत ही, मान ले जैसे कबो रिटायर उटायर होइ गए, पेंशन उंशन मिले कि ना मिले? आए ना मिले तो हम 5 रुपया के लाके किराना दुकान से दे देबै।